अच्छा दीदी, अम्मा कौनो काम बताइ दीनी, अब कहते कि लिया मटरवा छील के तहरी बनाई लियो। अब का करा जाए रे, अब खिचड़ी यही तना होइहै। अब भौजी होरी सब जनी जाए रही नैहरिया, तो का करे, हम पंचन खिचड़ी करे, हियाँ हमहिन पंचन का बनावे खाए पर रहा। हमार तो किस्मतिये खराब है, किस्मतिये। ससुरे में रहत तब काम, हियाँ रहत तब काम। हाँ, तौने पर अम्मा कहिस कि चाह वाह बनाई लियो, भौजी हुनका दइ दियो, पकौड़ी अकौड़ी बनाए खाई लिए, खाए पानी पियाव करिके तब भेजो खिचड़ी करे। हमहू का चाह दियो जल्दी से, चाह पकौड़ी खाबे। बैठ रहने बे, घुमा के हम मटरवा के बे टोकरिया मरबे बही। कही तरह नमस की तीनी जनन का ना जाए दियो, एक आधी जनन का तो रोकि लियो कम से कम। अब का करती रे भीतरे घुसे घुसे सबकी सब? मामी होरी साड़ी पहनती नीकी नीकी हुआ, तैयार होती है, रंग लगौती पाँव में। कहती नहीं कि नानी किहाँ जाबे, नानी किहाँ खिचड़ी करे। कैसे को पूछा तरिया? तो चुप्पे बैठ रहा, नहीं तो का मरबा बहिनी एक लप्पड़, सुधर जइहै तो। बार बार टिपी टिपी बोलत, हमरे और दीदी के बीच में बात होई रही। अरे अम्मा का बोलाए तई, अम्मा का बोलाए कहि दे अम्मा से कि एक जनी का रोक लिए, नहीं तो हियाँ भैंसिया के चारा पानी करे के परी, गोबरा काढ़े के परी, और कंडा, और जौन खाना वाना बनावे के परी, काव काव करा जाई हम पंचे रे। देखो दीदी, अब आवाज लगाइत है। अम्मा हो, अम्मा रे, ए अम्मा! काहे के चोकरतू रे? दूना की दूना, का होइगा, का होइगा, कौन पहाड़ टूटी गवा? देखो अम्मा, पहाड़ वहाड़ कुछ नहीं टूटी गा। ओ, कहे का रहा कि जौन है कि छोटकी भौजी का रोक लिया ना अम्मा, खिचड़ीवा करे, सब जने जइहैं तो हियाँ घर का काम धंधा को करी। मान लिया हम पंचे खाना रोटी दाना बनाई लिया बे, अब ऐसी करा पानी को करी, गोबर करकट को करी। नानी होरी, माई होरी, काहे तुम दुई मिली कर नहीं सकतू का? अरे एक जने रोटी दाना बनाई लिया, एक जने गोबर करकट कर लिया, यही तना तो हमारी पतोहिया होरी करती हैं, एक एक मिली काम। थोड़ा बहुत हम कराई लिया बे, चारा पानी कटवाई लिया बे। माई होरी, एक दिन का तो जा रही खिचड़ी करे, कि अब खिचड़ी करे ना जाए दे पतोहियन का। देख ले रे माई, देख ले, हम का का काम करबे माई, तो हमका पंचन का बिल्कुल मोहाते नहीं जैसे। वही पतोहिया के ओरी बतला जब देखा जब घुट्टा ही उनकी ओरी। अरे कब्बा कब्बा हमरे पंचे के बारे में सोच लियावा करू। अब बताओ हुआँ से आने खिचड़ी करे, खिचड़ी यहाँ कर रहनी है, खुदे बनाए बनाए खाए का परत है। तो का करी माई होरी, का करी? रोकी लई, रुके का माने की है ससुरी तीन के तीनियो, कही तो रहने एक जनी रुकी जाओ, का कहे नहीं ना का? अपनी ओर से बहुत कहली ना, लेकिन रुके तीनी के तीनी तैयार है नहीं ना। जैसे तुम दोनों मिली खिचड़ी करे आए वही तना उन्हों जाती ही, का करी? तुम तो अपने नैहरे आई है, अब का करी, रोक थोड़े सकी थे, बार बार कही तो रुक जाओ, तो कहती कि चंपा चमेली उनका फिर भेज दिया ना ससुरे, वहाँ रुका जाए तो देखी फिर हम रुकी जाबे अपने ससुरिया में। ई बीत का जवाब देती, का करी? अब गुठली फोन आवा रहा, थोड़ी देर में वह आवत होई, आवत होई, वह अपन तीनी मिले, बहिनी बहिनी मिलके तीनी काम धंधा कर लियो, संभाल लियो अपन, वह तो आई जाबे थोड़ी देर में। माई हुनका लागन, नानी हुनका कि अम्मा मोहाते नहीं। अरे तुम्हारी सुन लिया बे, उनकी ना सुनबे, खाना पानी दाना वही बना के बाद में दिया है। तुम तो 4 दिन का ही चली जाइए अपने ससुरी। चलो अम्मा ठीक, का करेगा, पर परा नहीं थे अच्छा मैं खोपड़ी पा। अरे सासू अम्मा हम आए गए ना, आज्ञा दिया हम जाइत है। बहुत नीकी लगतू रे दुई जनी, बड़ा रच रच के तैयार भई है, बहुत नीकी लगतू है। बनारसी साड़ी है मंझली जानो पहिनी है। पिंकियों के बप्पा से मंगा ना इलू साड़ी ले आए, उलू कलर के, उलू कलर के, वह उलू कलर के लावा है। उलू कलर का, ब्लू कलर बोला जात कि उलू कलर बोला जात, बोले के सहू नहीं चली है साड़ी पहिने। बोली दुई जनी, दुई जन का देखा ना देखी जात होई मैं पतोहियन का तैयार होत है, टिपिर टिपिर बोली। अरे सासू अम्मा, तुमका अतना देख के आज हमका बहुत खुशी होई रही। अरे का करें चंपा चमेली बच्ची होरी, अंदर ही अंदर तरियन तरिया सुलुगती होई हैं। का का तो छोटकी तरियन तरिया सुलगती होई हैं। चला बस स्टॉप तक का हुआँ छोड़िए चला, टेम्पू वम्पू में बैठाए चला, चलो दुई जनी नहीं कसक जाई हो कि सुखवस कही दई, गाड़ी वाड़ी छोड़ आवा जा अपने। अरे का करिया सासू अम्मा, ना तुम जा ना सुखे भैया का यहाँ परेशान करब बिना मतलब का। हम पंचे चली जाबे घूमत टहरत, अबे मार्केट में जाबे थोड़ी मार्केट करे खाए, मिठाई सिठाई कुछ ले लेबे, इतने दिन बाद जाए रहन खिचड़ी करे लड़िकवन खाती न, आओ बीच रहिया में यहाँ गोलगप्पा ओलगप्पा खात खात जाबे, ऐसे थोड़े जाबे। अब चाह नाश्ता चंपा चमेली बच्ची होरी बनाए के हमका पंचे द्याबे नहीं भाई, कि पूछबे नहीं भाई एको बार के लिए भौजी चाह नाश्ता कर लिए तो जाई, नहीं तो चाह नाश्ता हियाँ से करके जाई तो फिर खाए पिए कुछ रास्ता में जरूरत ही न पड़ते। अब खाए पी के जाए नहीं रहन तो कुछ टिक्की चाउमीन, ये तो गोलगप्पा वगैरह खाई ले अब कुछ। माई होरी, तुमसे पंचस कहेन ना, अभी दोनों तैयार होती हैं, और तुम पंचस चाह बनाए के उनका दई दिया, चाह वाह पियाए दिए, नाश्ता पानी कराए के, तब उनका पन पियाव कराए के भेजो, आ हुआँ खाली खिचड़ी खाए जाए अपन मइके मइहाँ। आ माई होरी नाश्ता चाह नहीं करायो। ये अम्मा देख, हमें ऊपर ना बिगड़ ज्यादा। अउबे नहीं भाई तैयार होके भीतरे का जानी का 2 घंटा से तैयार होती रही, साड़ी सूड़ा पहनती रही, घुसरी घुसरी। जब अउबे नहीं बने मैं पंचे लगे तो कसक चाह नाश्ता का इनके मुँहे मइहाँ जबरदस्ती ठूसी दई जाए का? तुम दूना की दूना अपनी अद्दत से बाज ना हरी हो। अरे हुआँ तैयार होती रही, मान लिया रंग सिंदूर लगौती रही बिंदी, आ मान लिया तैयार होती रही, साड़ी फाड़ी पहने में टेम लागत है, नए जमाने में नए फैशन के हिसाब से आलपिन आलपिन लगा के पहिरे के परत है। उ का हुआँ उल्टा सीधा थोड़ा लपेट लीन जात है तुम्हें पंचे तेरा। अरे तो हुआँ जा गिलासिया में चाह तीनी पकौड़ी लेके अंदर भीतरे दई नहीं, तू सकत तू रही। देखो अम्मा, ये तो ठीक नहीं करत। हाँ, पतोहियन के खातिर अपनी बिटियन का यहाँ त्योहारे के दिन सुनावत, ई बहुत गलत करत अम्मा, जान लिया रे, बहुत गलत करत है। नहीं, गलत का है, सही का है, होरी, तो पचे जान बूझ के हमारी पतोहियन का चाह नाश्ता नहीं दिहा। जदि हमारी पतोहिया रहती, तुमका पचे ठूस ठूस लिलाए रहती, जौन जौन ऑर्डर करतू, जौन जौन बनवाए देत पतोहियन से। आज पतोहियन खातिन चाह नाश्ता नहीं दे सकियो, मान लियो घंटा 2 घंटा तैयारे हुए में लगाई दीन, तो उनका चाह नाश्ता नहीं दे सकियो, माई होरी पट्टी पढ़ावे आई माई। अच्छा चलो सासू अम्मा, बिगड़ा ना उनका पचे के, त्योहारे के दिन नीक नहीं लागत हवे, जाने सासू अम्मा। अरे हाँ सासू अम्मा, बिगड़ा ना उनके पचे के ऊपर, का करे का, अपन ऐसन बेचारी परेशान सबेरा से काम करत करत, हम पंचे घंटा 2 घंटा लगाई दिन, अब का करे, नए फैशन के हिसाब से साड़ी सूड़ा पहिरे इनका परत है, और नहीं तो उल्टा सीधा बन के चली जा तो नैहरे में बेइज्जती हुए लागत है। कहीं देखा पढ़ी लिखी हवे, अच्छे अच्छे घरन में बियाह शादी भवा, उल्टा सीधा चली आई बन के। हाँ तब्बे तो अम्मा, तब्बे तो हम कहन ला पिन उन लगा के बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी पहिरी लई। पहले साड़ी वा कहिया पिरिस करियन है, पिरिस का लाइट वाइट रही नहीं तो कोयला जलावा, कोयला जला के पिरिस में भरा भरी के पिरिस करा, पिरिस करके तब पहिरा है। पिन नहीं रही, आलपिन मंगायन कलुआ से दुकान से, तो आलपिन लगायन है, तो जाके अब तैयार भयन, मंगलसूत्रवा नहीं मिलत रहा, बैग में यहाँ का जानी कहाँ रखी दीना रहा है। और ढूंढित रहन बैग में यहाँ मिला, बक्सवा में यहाँ, हम भुलंकड़ी है, भुलाई जाई थे। तत्ती देर में तैयार हुआ, हम कहन ला मंगलसूत्र उत्र पहिर लई दे, हमारी बहिनी होरी है सब जनी, तो यह कहिए कि देखो दीदी कुछ पहिनिन के नहीं है, ऐसे न चली आई। अब हमारी बहिनी उनका हार वार सोने का मिला सबका, सब जनी पहिरे ओढ़ के अउती बढ़िया निकी तरह बनी के, तो हम कहन ला हार तो हमका दिया नहीं तुम बियाह शादी में, तो हम कहन ला मंगलसूत्र वा जौन दिया हुआ है पहिरी लई। नहीं, नहीं, बहुत बढ़िया करिया रे, दोनों की दोनों बहुत अच्छे से तैयार भई, पिरेस विरेस करके। मंगलसूत्रवा कौनो बात नहीं ना, धीरे धीरे करके तोहिका हार वार गढ़ाई देबे, ठीक है? परेशान ना हुआ, मंगलसूत्र है तो मंगलसूत्र पहिर लियो। अब हमरे इतना रुपया उपया नहीं रहा, जही बियाह शादी के तई। अब धीरे धीरे कलुआ के बाप कमाइन रहा, धीरे धीरे इकट्ठा करके तोहिका एक ठे हार बनवाई देबे। और मंझली तोहू कहिया एक ठे बनवाई देबे। का करे, मैं तीन ठे पतोहिया, तीनों कहिया मंगलसूत्र दे पाएन, हार वार तो हम दे नहीं पाए ना, लेकिन अब सोचित कि कौनो बात नहीं, एक एक हार बनवाई दे तीनों जनन का। देख लिहा रे दीदी, अम्मा दिया है पतोहियन का सोने का हार, हमका पंचन का कब्बो एक पैलो गढ़ाए के नहीं दे सकती हैं। देख लिहा रे दीदी, कत्ता अन्याय हमें पचे के साथे करती अम्मा। माई लोग, जैसन पतोहियन का नाम लिए, जैसन इनके सुलगै लागत है, दून्हन के, दून्हन के, कंजड़न इनके। अरे तुम पंचे अपनी ससुरैतिन होइ गए, ससुरे वाली होइ गए, मांगे का हक तुमका तुम्हारी सास से, हमसे नहीं, हम अपनी पतोहिया गढ़ाए के देबे। अब तुम मांगा अपनी सास से जाके, समझ गई नानी होरी, जौन तुम्हारे बियाह में सोना चांदी गहना जेवर चढ़ा, उहै पहिरी हो ना, हमसे कौनो थोड़े मांगे का हक है, सोने का हार तुमका गढ़ाए के दे देबे, मांगा जा अपनी सास से, अपने भतारे से। देख रे छोटकी, आज त अम्मा बढ़िया झाड़ी है रे, आज बढ़िया नीक लागत, आज अपन पचे तरफदारी करत तौ। हाँ, पता नहीं काल का हम पंचे बरबराई दीना है, कौनन कौनो त असर है ये बुढ़न चौक का। अच्छा ठीक है अम्मा, फिर हमका पचे जाए दियो, आज्ञा दियो, परमिशन दियो, और जाए दियो, तुम यहाँ लड़ो भिड़ो चाहे जौन करो, हमका पचे जाए दियो। नहीं, नहीं, तुम पंचे जाओ, नहीं ब्यार होइ जाइए, जाओ, आ जाओ दोनों जनी अपनी अपनी अम्मा कहिया हमारी तरफ से राम राम और नमस्ते बोल दिया, ठीक है? दोनों जनी कह दिया हमार सासू अम्मा कहीं नहीं है, जाओ ध्यान से जाओ, मिठाई सिठाई ले ले लड़कवन कहिया, 1-1 किलो नहीं जलेबी लेबी ले लिहा। आई भक्तू अम्मा तुमहू, जलेबी लेबी हमरे पचे घर में थोड़े कऊ खात है, काजू कतली छोड़ी कऊ लड़कवा हियाँ छुअत नहीं और कौनो मिठाई, हमार पंचन के भतीजवा होरी, जलेबी थोड़े ले जाबे, बेइज्जती थोड़े करावे खाए, नहीं यहाँ कहिया बुआ लेके आई जलेबी, काजू कतली ले जाबे अम्मा हो। अच्छा ठीक है, ठीक है, भले जौन मन हुआ, जौन तुम्हारा मन हुआ ले लिहा, पैसा वैसा ना हुआ तो दे दे किरावा कहिया काजू कतली वतली लिया का। अरे काहे नहीं सासू अम्मा, जब हइया पैसा तो 1000-2000 दइन दिया फिरी, ले लिया बा अच्छे से अपन जौन है कि खाए पिए के यहाँ लड़कवन कहिया, आ नहीं तो बेइज्जती होई तुम्हारी न होई, जलेबी लेबी लेके जाबे तो दइन दिया ना फिरी। देखे रे दीदी, अब अम्मा पैसा निखारी के दे दिया है। हले पैसा 500-500 रुपया दुई जनी हमसे ले लिया जाओ, 1000-1000 रुपया आई गई, 500-500 का है, नोटे तो सही घरी है। जाओ 1000-1000 रुपया ले लिया, अपना अच्छे से चली जा किराया भाड़ा लगाई, 1-1 किलो काजू कतली के डिब्बा ले लिया अपने अपने भतीजन कहिया, जाओ। अरे सासू अम्मा, आज बहुत भले का काम करी, आज बहुत भले, खूब खूब आशीर्वाद दियावे तुमका सासू अम्मा, 100 साल नहीं 200-300 साल जियो सासू अम्मा हो। अरे पतोहिया तोरे मुंह में घी शक्कर, घी शक्कर, छोटकी पतोहिया तोहू आशीर्वाद दे दी हमका। अरे बूढ़ा हमारी तरफ से है, मंझली जीजी की तरफ से 200-300 साल और जियो, हमारी तरफ से 200-300 साल और जियो, मने पूरे कुल मिला के 600-700 साल और जियो। हाँ? चलो अच्छा, जा, जा सब जनी फिर। ठीक है सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा, बनी रहा, निकी रहा।